का सचिन? का करत हो? लुल्लू भाई, का हाल बा? का करत है? अरे देखत है, छोलत है। देह बनावत है ना? अरे देहिया बनाए तभी काम आए ना। अब की आइबा? ए सारे ब्रश उरश करते ना है, बस। राजू, बेकार बरस कइ लेबे, जा। देखे हैं, एकर नाम सुना, ककड़ी खीरे के सारे दवा सब चलत है, लबरियाई लाग मुँह। तू बरस कइके आया का? अरे और का? तू ही बनावत है तू। तू तो ये तू बनावत है, देखत है ये भाई रगड़त है तू। दोबारा रगड़त है, उसी चेक करत रहे। देखा हमरी ना देह होने बनाई पउबो तू। का छोटका भाई का बो? उ सार सोवा होए का तो पागल बन गए नहीं। तू यार एकदम स्टैंडर्ड लागत है, उ सार पागल कहीं के घूमत रात दिन भर। का यार, हमरे भाई बेइज्जती करबा हमरे सामने? यार, तू तो एकदम स्टैंडर्ड है यार। अरे तो यार, हम बड़ा है, देखते ही है। यार, ऐसे हुक तो करा ना। अरे तो यार, हम लड़की उड़की देखे खातिर स्टैंडर्ड में रही थे। तू सर वो देख, लड़की नहीं जाए मरती। अरे, का चाहता तू? हाँ? का चाहता बतावा? हम कुंवारे रह जाइए ऐसे? हम ना जब तू कुंवार रहा। तब का चाहता? ओकर जब लाइन मारे लगे, तो हम का करबे? अरे यार, अलग अलग हो जाए। अरे, अलग अलग हो जाए, अबे करे। बिल्कुल। तब जा दतुन कुन के क्या हो, तू खा। जा ओकर सारे जगाई दीजिए। जब पहले जगाई क्या हुआ? ठीक बा, हम जगाई जा। टांग फैले सोवो, वही मुंह बनाए ऐसे। हाँ। चोर कहीं के। त सोवा है ना बैठल। इनका दोस्त ना पता सारे आवत रहत हैं। ये। ए रे, ए। की हो रे? उठ। उठ बे। ए। का बे? उठ। उठ यार। अरे उठा तही। उठ यार, एक बात बताओ थे, उठ। का हुआ है? उठ पहले, भाई। पहले बताओ, पहले बताओ। उठे तब बताओ ना, पहले बताओ। अरे यार, पहले उठे तब बताओ थे। हाँ, तब ना उठब, जा। अरे यार, उठे बताओ थे, बहुत जरूरी बात बाटे। ना, दिल खुश कर पहले बताओ, तब उठम। बता दे। अरे तो कभी लड़की देखे वाले आई है ना। देखिए सारे, कोई बिया ना होता है। लड़की देखे वाले आई है। लड़की देखे? हाँ। हमें? हाँ। पक्का। हमें लड़की देखे? हाँ। अच्छा, लड़की घरे वाले आई हुई? हाँ, लड़की देखे आई है। हमें लगा लड़की देखे आए हुए। नहीं। लड़की वो आई हो कि नहीं? लड़की संग में आई बटे। आई बे? हाँ। सही से झूठ जिन बोले। झूठ आज के ना हमारा बोलते। बहुत याद रखे रहा। झूठ ना बोले। चला। रुक जाओ। चल, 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 हम आवत ही, कपड़ा पहन, तुरंत आवत ही, तुरंत, जो। कपड़ा पहन, तुरंत ही आई। अरे ले, अब मैं लड़की देख के आई बटे। गरीब सारा। नया नया कपड़ा पहने, अब सवेरे सवेरे एकदम माहौल बनाई दी भाई। चल। आवा। चला भैया, अब हम लड़की उड़की देख गए। कहवा लड़की? ला। पकड़ा, पकड़ा पहले यही हाथ के। बटोरा, तोहार भैया कहन बटोरे के। ई का हुआ बे? बटोरे के कहन तोहार भैया। बहकावत लड़की। लड़किया कहाँ गई? लड़की तोहार भैया ले गए। ओ यार, हमेशा हमार मूड सनकावत है ना हमार। तनी लड़की सड़की देखे जाए तो बा यार, इतना बढ़िया सेंट पे। जगावत ना आते तू कहीं के। तू यार हमार खोपड़ी सनकाई दिए राजू, बोलू। यार, कहन जा जगाई आवा। का जगाई आवा? ऐसे जगाई जात है? चस्का धराई देबे लड़की वाला तू यार। ये कुल हमें कहबे के बताएं, हम ये बताए आए के। तोरे ना समझ में आए, तू तो यह पकड़ता है। यार भैया, अब हम का जाने? काऊ जाने आए, ये सब झाड़ू मारे वाला दिखाते, इतना बढ़िया पहिने देखता है, चमकता ही। झाड़ू मारे वाला ना दिखाते। उनका ना कहीं पे आया? का जाने मार छोड़के वहाँ झाड़ू वाला बहुत तेज मारत है। अपनो का करत रहे? आओ। खीरा। खीरा, तब फ्रिज में रखे रहे, चोराइ के खा ले, वही हम जानत हई। और हमारे संग खानी वही, तू अभी मिले बताई थी उनका। काऊ कही गुस्सा लागत है, हट। जा, तोहार बड़ा भाई है। ते निकर, निकर, हमें सोवाई दे, निकर, जा। निकल। सोवा ही नहीं दे, ये सवेरे सवेरे लड़की आई बे, ये आई बे। का हो लुलू? का यार? का बा, जगाया सारे को का? जगाया तो रहा यार, उठा रहा। हैं? यार, कौनो लड़की के चस्का धरा, नया नया कपड़ा पहने। अरे। टोपी लगा के उठा, तो बाहरे निकला। हम कहले, "झाड़ू बटोर दे।" सरवा कहा था, "कौनो हम तोका झाड़ू बटोरे दिखाते हैं। तू ससुर मारी कनवा में है ये खींच के। जगावत रहे। अरे जगावत रहा ससुर, झड़ुइये का थी मारी ओका तुरंते। टाइम बहरे निकरे दियो त के हाथ गोड़ धोए बकायदे जो होता खाना वाना, मतलब या पे पानी वानी लिया आई थे, पानी वानी लिया आई, तुहन पी लिए होता, कहे, "हाँ, अब लड़की वाले आवे वाला है।" ए, यार, चुतिया फा कह दीजिए। ओका जब तक लड़की चस्का ना धरो, फिर गहो सोवे। हाँ, समझा? फिर सोवे चला गए। ओ सर बड़ा हरामी बाटे। तू सब हमें नहीं करे पड़ते यार। गवा आराम सोए, हम 12 बजे उठे, खाना पीना बना रहे, आराम से खाए पिए, दू चक्का ले निकल ले आराम से। और हमें क्या, क्या करे, स्टैंडर्ड वहीं जाती रहो पे लकीर भाई। जा निकल, जा, जा, ए, जो मम्मी से कह दे रे, जागत ना इतना। हाँ। ठीक है, हम जाके कह देते हैं। भाई पटक दे, साफ हो जाइए उन्हें सारा। क्यों रे? अब पीना जागे ने, एक बाल्टी पानी डाल दे है। डलबे कि नाहीं? हाँ। जो, निकल ले। अब लड़की चस्का धरा के बाद तुरंत उठ गए। जा, छोड़, हम गाना सुनी। यार भाई, चली खाना पीना खा लिया।